आइए, आज हम जानते हैं, बच्चों का रिजल्ट निकल गया है, सब बच्चे रिजल्ट पा गए हैं, तो कितने खुश हैं और बच्चों ने कितना मेहनत किया है, कैसी उनकी सोच विचार धाराएं। आइए, हम लोग इन बच्चों से जानते हैं। चलिए, आपका नाम क्या है? हमार नाम छैलू है। नहीं बेटा, आपके स्कूल का क्या नाम है? तब ऐसे पूछो ना रिपोर्टर, स्कूल के नमवा का, तो स्कूल के नमवा हमार सहदेव है। तो बेटा, आप कितने क्लास में पढ़ रहे हैं? हमारे दर्शक को बताइए, आपका रिजल्ट आ गया तो। हम 10वाँ पढ़ित है रिपोर्टर, और दुइ दाईं पेपर देहन ना तो फेल होइ गए रहन, तो पासे नहीं भएन ना हम। अब की पास भएन है, और इतना बढ़िया नंबर लइके आएन है कि उतना गाँव में केउ नंबर नहीं पाए, 85 परसेंट लाएन है, जान ल्यो। अच्छा, कितना मेहनत करे रहेन, सोचो। हम चाहित है सरकार से, हमार अनुरोध है कि ऐसे लॉकडाउन लगाए रहे, कोरोना के बड़ा बड़ा हम शुक्रगुजार हन। चलिए, हम दूसरे बच्चे से पूछते हैं। चलिए, आप आगे आ जाइए। आप कितने क्लास में पढ़ते हैं? हम 10वाँ रहन, अब की पास होइ गएन है। पहले अपना नाम बताइए लोगों को और फिर अपना सब कुछ बताइए। हमार नाम गुज्जू है। नहीं, अपना स्कूल का नाम बताइए। अरे रिपोर्टर, हमार स्कूलवे के नाम गुज्जू है। हमरे बाबा जौन नए हुए छोट रहेन तब टाफी ले ले आवत रहे, दियत रहे, कहा ले गुज्जुआ, ले गुज्जुआ, तो सब गुज्जू गुज्जू कहे लागे, जब से हमार नाम गुज्जू है होइ गवा। अच्छा, चलिए बताइए, आप कितना नंबर पाए हाई स्कूल में और कैसा आपका पढ़ाई रहा और सब कुछ रहा, आप दर्शक को हमारे बताइए। अरे रिपोर्टर, हम बहुत खुश हन ई सरकार से, ई कोरोना से। जहिया हम पास भएन है, लइ गेन है कोरोना के नाम पर 3 किलो मिठाई बाँटेन है, ई जान ल्यो। जितना हम पढ़ के नंबरवा नाय लाए पावत रहेन, अब की हम घूम के नंबर लेके आएन है। और इससे ज्यादा अब का चाही, तू अपने सोचो, बताओ ही। जब हम मेहनत कई के पढ़त रहेन ना, तब तो नंबरवे नाय आवत रहा। अब की देखो रिपोर्टर, यक्को दिन पढ़बो नाय करे के, खाली घूमा टहरा गए और नंबर 90 परसेंट नंबर लेके आएन है रिपोर्टर। कितना मेहनत करेन, हमरे घूम टहर के बहुत मेहनत करेन है। रिपोर्टर, आपके चैनल से हम सरकार से ई पूछा चाहित है कि अब के पेपर 12 के होई कि नाय होई। हम तो सोचित है रिपोर्टर कि ना होए पेपर, ऐसे ना होए, घूमे से इतना बढ़िया नंबर आवत है, कहूँ पढ़ लिए तब कितना बढ़िया नंबर आई हमार, हम ओका सोचित है। तब की हम पढ़े रहेन, हमारे एक ठो दोस्त पढ़े रहा, 69 परसेंट लाए रहा, हमसे कमे तो लाएन है। अबे गधे, तुम्हारा 90 परसेंट ज्यादा है 69 परसेंट से। हम सोची रिपोर्टर कि हमार कम है, ओकर ज्यादा है। तो भाई साहब लोग, आप लोगों ने देखा, ये बच्चे जितने प्रमोट हुए हैं, आप देख सकते हैं ये लोग कितना मेहनत किए हैं। आप खुद देख सकते हैं, जान सकते हो, और बच्चों की कैसी मानसिकता रही है पेपर में, आप खुद देख सकते हैं।